दादा, मैं तो भाई, No, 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 no. अरे, ऐसा कैसे? अरे, अरे, सरवा। अरे, बकरी काटा गिरा। मुहुआ ना फुलाओ बहनी, रक्षाबंधन के बा त्योहार हो। मुहुआ फुलाइ के बहनी के भयबा जैसे बिलार रे। बतावा, रक्षाबंधन त्योहारो आज होए और हमरे पैसा वैसो ना बाटे, 200 रुपया बाटे। और हमका जाए के बा ससुरारी, हमार मेहरुआ सुबेरवा से कहत बिया, "चलब्या हो, चलब्या, कब चलब्या?" अब हमरे कुछ समझ ना आवत बा, ससुरारी जाए के परे, साल भरे के त्योहार होए, अब ओका लिया के जाए के परे, 200 रुपया में का करे ओतने में? और सुना साढ़ू ओढ़ू आवत हैं, सढ़ुआइनो बाटे, ओहो के देख परे कुछ, का बताई, कुछ समझ ना आवत बा हमरे, कैसे का करी। अब उहो सुबेरे से। ए जी। का हो मलकिन? का है? चले वाले के बा कि नाहीं? अरे चले के बाटे, यही लागे चली। हाँ, उठा चला, यही से चलबे। का है बाटे? जाबे कपड़ा उपड़ा चेंज करा। कपड़ा उपड़ा ना चेंज करबे, बतावत है उ। और बढ़िया वाली मिठाई लेके चले के बा। कौन बढ़िया वाली है? उहाँ छेना वाली, भैया खिया छेना वाली लेके चलबे अब की। छेना वाली ना, उनका अब्बे ना बर्फी वाली खवाई बब्बे। बतावत हूँ यहाँ, आउ छेना वाली लेके चले। सरऊ देहे हैं गड़िया हमका दहेजवा में मांगत रहेन है। ए जी, गाड़ी खुद खरीद लेंगे, हाँ। हाँ, खुद खरीद लेंगे, हियाँ धरे है गाड़ के ना पैसवा। आओ, लड्डू लेके चलब, लड्डू, लड्डू लेके चले खुद, चला, ना चलबो न करब, लड्डू ओका सारे खवाई, ओका सारे का। छेना, छेना, छेना लेके चले के बा। छेना ओना कहा थे न जाए, लड्डू लेके चलब, लड्डू लेके होए तो उहे चला ले ला। ये आओ, छेना लेके जात हई। ए जी, रसगुल्ला महंगा नहीं है, उसको ले लेंगे ना। रसगुल्ला ना, उनका अब रसमलाई ले लेबे, सरऊ ताई। जा लेके आओ बैग वैग, चल। ऐसे चलबा? का बाटे, ससुरारी में जाबे हम, रास्ते में छोड़ के आई। चल जल्दी चले हो ना, हमार मूड़ खसक गया, हम जाबो न करबे। नहीं, घरे तक चले पड़े। जल्दी लेते पहले। घरे तक चले पड़े। हम घरे न जाबे जब कह दे ना, तब हम जाबो न करब। रास्ता में छोड़ के ना आवे के बा। कहा थी, देखा ना समझ में आवत बाटे। अब्बे तुका मारे लागब। अब्बे का ना जानब साल भर के त्योहार होए। जब कहा थी ना जाबे ससुरारी में तबो ना समझ में आवत बाटे, ना कहीं भी। घरे तक चले के बा जी, नहीं तो हम अकेले चली जाब। घरे न जाबे, चले खो चला ना तो रह दे, हम जाबो न करब। और पैसो न देबे एको रुपया, पैसा वैसा बा ना, 200 रुपया बाटे। हमका 2000 रुपया ला, हम अकेले चली जाब। देखा कहा थी ना बाटे पैसा, कुछ समझ ना आवा तोहरे, हैं? जल्दी से चला, चले खोए तो। ए जी, हम बैग लेके आवत ही, हाँ? हाँ, लेके आओ जल्दी से। का बताई, इन्हें मेहरन समझ ना आवत, वह अपने बात रटे रही है, रटे रही है। कहा था पैसा ना बाटे, ना समझ में आवत बाटे। अरे, अब चली, अब जाब ना ससुरारी, केतनो ये जिद कैली है, ससुरारी जाब ना, उनका सरऊ का, उनका खवाई दी ता छेना हम। छेना ना उनके ताई सरऊ ताई बतासा लेके जाए, बतासा। सरऊ में छेना वाली मिठाई खइए, सार गाड़ी दिहिस ना है। सरऊ खइए मैं, का सारे खवाई था आज हम। सारे कहाँ गए रे, चलबे कि ना चलबे? ए जी। का है रे? चली। का लीन है रे बैगिया में? अरे, एमे हमार चूड़ी उड़ी है जी। चूड़ी हुआँ टिकान करे जात हऊ, चूड़ी उड़ी ना पहिने हऊ, चूड़ी लेके जात हऊ हुआँ। अरे जी, कहाँ गुस्सा तानी, अब एक दुइ दिन रहब ना। एक दुइ दिन ना रहे के बाटे, हुआँ रक्षाबंधन बांध के और तुरंत वहाँ से गाड़ी पकड़ के अपने बाबुआ से पैसा मांग ले और तुरंत आए गाड़ी से, हम पहुँचा के चला आए, हुआँ घरे जाब ना, रास्ते में छोड़ के चला आए। ए जी, घरे तक चले के पड़ी। घरे न जाबे, चले हो चल, ना तो बत का मारे लागब। चल। चला। और समय हियाँ आओ, हियाँ आओ, भाग ना, हियाँ आओ। और चल थे चौराहे पे मिठाई लेबे, अगर हुआँ जिद करू, हमका ई मिठाई चाही, ई चाही, और बहुते मारब वहीं जान लू। जौन मिठाई का उहे लेके पड़े। छेना वाला ले ली ना। छेना वाली ना, उनके सरऊ ताई लड्डू लेबे आज। चला। चला। चल। ए जी, बाजारी में झगड़ा उगड़ा ना करे। हाँ, चल। ए जी, का है? थोड़ा जल्दी चली ना, घाम होता। घाम होता, हियाँ हवाई जहाज होइ जाई हम। चलिए, हो बतावे, गड़िया देहे हैं, जौन जल्दी चली, साइकिल बाटे, इहे रहता चली। अरे, केहू के मांग लिए होते ना, पड़ोसी के मांग ले, के धरे बाटे? रक्षाबंधन त्योहार होए, सब गा बाटे गाड़ी ले ले, सब अपने ससुरारी हियाँ रखे हैं। बतावत हूँ, चला। साइकिलिया से चली रहता, रुका, बैठा ना भाई, चश्मा लगाई ले। सरऊ गाड़ी दीन होते, आज ई दशा ना होत। चला बैठा। ए जी, गिरैया मत कहूँ। बैठा कहा था ई? गिरैया ना इनका। चली हम। हे जी, रुका। ज्यादा महंगी मिठाई उठाई ना खरीदवा, वही लड्डू ले लो, जान हो, चीनी वैसे महंगा ही है, तो कैसे 250, 250 का? अरे! अरे, सरवा। अरे, बगल से काटा गिरा। अरे, गिरा, गिरा, उठावत है। उठा हो, उठा, उठा। उठा, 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 लाग ना तोहरे। अरे बाबू, बहुत तेज लाग गए। जब कहे ना, तो अपने भैया से कह के हमका गाड़ी दवा जा, साइकिल से हो, का हैंडल टाइट हो गए, का हम जान गिरा ना? अरे भगवती काटू, वैसे ही चलते है यार तू। अरे का बताई हो, जान ना पाएन है, हैंडलवा टाइट हो गए। अरे भगवती काटू, बहुत तेज लाग गए। जब ना चलावे के सहूर बा, तो हम कहन पैदल हम चली जाब अकेले। अच्छा, चला, रहा जा। अरे हम जान का गिरा गया है। हैंडलवा टाइट होई गए। चला। हम ना बैठब तोरे साइकिल पे जा। अबे चलबू। अब ना बैठब। अब छोड़ छाड़ भाग जाबे तू का। चली हऊ। जब कहा थी जान ना गिरा तबो ना समझ आवा। चला। अरे भगवती काटा यहीं गिराई दीस। आवा। अरे माई हो। चला हो चौराहा आइए, मिठाई ले ले, ठीक बा? हाँ, ठीक है जी, रोका ही। उतरा। कहाँ से यहाँ आवा? हाँ जी। बतासा ले ले एक पौआ, ठीक बा? नहीं, बतासा ना ले, छेना ले। का? छेना। छेना? हाँ। छेना, हमरे इतना पैसा ना आवे, जब कहा थी समझ ना आता तो का, हैं? छेना ना लेबे, उहे बतासा ले ला एक पौआ, ठीक बा? हमार भैया बतासा खइहे, बतासा उतासा लेके हम ना जाब। करम करे बाटे, बताओ, छेना खाए लायक करम करे बाटे। बतासा उतासा लेके हम ना जाब। बतासा ना खाए तो लड्डू खाए। लड्डू ना ले, छेना लेके चला। छेना ना लेबे, छेना ना ले, दूसर मिठाई भले कहो ले ले, इतना जिद करत है, और हम मिठाई उठाई ना ले, जान लो के सहूरे पे उसार बतासा लड्डू, बतासा लड्डू ना चले, कोनो दूसर सस्ती मिठाई पूछल ले ले छेना में के। हाँ, छेना फिर वही छेना के नाम लिही, कहा थी छेना ना लेबे रे, दूसर कोनो मिठाई ले, एक पौआ लेबे, एक पौआ, ठीक बा? एक पौआ में का होए? तब का हो रे, कितना लेबे तब? कम से कम 1 किलो ला। 1 किलो ना लेबे, चल आधा किलो ले ले, ठीक बा? आधा किलो सही बा ना? हाँ, ठीक बा। हाँ, ठीक बा। लेकिन छेना के लिया। हाँ, जौन मिठाई हम कहा, उहे वाली छेना न लेब रे, जब कह देन तब आओ। भैया, कहाँ गया हो? हाँ, हाँ, भैया। अरे भैया, मिठाई दे दो। हाँ, देत ही। दे जा। बढ़िया छेना आधा किलो दे दे, आई छेना वाली ना दिया। अच्छा, वो वाला? हाँ। छेना वाली ला जी, छेना वाली ला। ये देखा, देखा, समझ ना, अब तका का कहे रहे। यही वाली ला जी। तका समझ ना आए, कहा थी छेना वाली ना लेबे, ना तो तका बहुते मारब। भैया आधा किलो दे तो, भैया रक्षाबंधन दे दिया तो एक ठे। ए जी, ए जी। रक्षाबंधन ले लेत है रे। बढ़िया वाला रक्षाबंधन लिया। का? बढ़िया वाला रक्षाबंधन। 5 रुपया वाला ले, 5 रुपया वाला। 5 रुपया वाला उहे लेबे। अरे साल भर तोहरे कहा कुल ना होए, ना तो बस कुछ ना, यहीं भाग जाब घरे, यहीं छोड़ चला जाब, 1 रुपया ना देबे। अरे जी, साल भर एक त्योहार है, कम से कम 100 रुपया के तो राखी लैला। तो फिर देखा, जवन लेत है, वो चुप मारे लैला, शांत रहा, ना तो बस कहीं चौराहो पे मारे लागा, बहुते मारब। शांत रहा, जवन कहती हुए ले। भैया करे हो? जल्दी करा भैया। ए जी, ए जी, यही वाली मिठाइया ले ली ना। जवन ली नहीं, उहे शांत मारे, ठीक बा? ले जा। ले। रक्षाबंधन दिया भैया। हाँ, हाँ, दे। कै रुपया भाई? हो गया 110 रुपया। ए जी, हाँ। ये आधा किलो है। का? ये आधा किलो है। का आधा किलो है? मिठाइया छेनवा। कितना बाटे? हाँ? इतना जितना बाटे, इतना ले लेना, तब तू का ना। ए जी, कितना रुपया बा, पूछा एक बार। हाँ, 110 रुपया बतावत है ना। 110 रुपया? हाँ। इतना सस्ती तब 1 किलो ले ली ना जी। जवन ली नहीं, वह शांत मारे खड़ी रहो वहीं। भैया ला। चला, शांत मारे, चला भाई का। जवन मिठाई लेके चल थे, वही चला लेके। ए जी। का है रे? जल्दी चली ना, घाम होता। हाँ, चल थई। चल भाई, चली। हाँ जी, चली। आराम से बैठा। अरे मेहरारू की। अब तो मिठाई ले लेन हो, रक्षाबंधन होइ गई, और कौनो कमी ना बा अब। ए जी, कौन मिठाई है? सोन पापड़ी होय। और सोन पापड़ी खाई हमार भैया। हाँ, भैया छेना खाई है। चली होई। गोरे गोरे गाल फेल करत बा सढ़ुआइनिन का हमरे ससुरारी में। ए जी, का हो रे? ई कौन गाना गावते हमरे बहनियन के बारे में? का हो, का कहत है? गाना ना गाई का? ई कौन गाना गावते हमरे बहनियन के बारे में? वो हमार आधी घरवाली हो, सढ़ुआइन हो, गाय ना सकी का? उतरा। उतरा। हियाँ का करे रोक दिया साइकिलिया? उतरबू तो बताओ थी, उतरा। बहुत ज्यादा रोबाए लागू। ए जी, रोबात कहाँ है? हम लैटरिन के आवत ही, यहीं बैठी रह, हमरे लैटरिन लाग बाटे, ठीक बा? जब कहूँ जाए को तबे तोरे लैटरिन लागत है, घरे से ना कह पाया का? का हमरे जान के लाग गए? जब लाग गए जात ही करे, आवत ही, कहत ही बैठी रहा, ज्यादा ना बोला करा। अच्छा जा, जल्दी आया। हाँ, ही बैठी रहा, आवत ही हम लैटरिन के। हाँ जा। जब कहूँ जाए को तबे इनके हगात मुसास लागे, एकरे पहिले ना लाग पाए। घरे कइ लीन होते, अब यहाँ रास्ता में हमका बैठाई के छोड़ के अकेले, अब जाता लैटरिन करे अपना। चलता ही यहीं बैठी थे। मैं का जानत रही हमरे लैटरिन लाग गई, तो बहाना कइ के आ है। अब ही सही जगह बा। का अब बताई था, मैं जानत हई हमरे लैटरिन लाग बा, लैटरिन करे आ हई हम। बे बताई थे, इहाँ केहू देखासो ना बाटे, सही जगह बा। उनका सरऊ खा हम मिठाई खाई देबे, सरऊ मिठाई खा लायक करम करे हैं, पहले से एडवांस में रहेन हम। पन्नी उन्नी लेके आ रहेन घरे से, अब कुल मिठाई ही पन्नी लेब धए। अब इनका सरऊ का देखे थे, सरऊ मिठाई खात हैं कैसे, मिठाई खइहैं सरऊ, हमका गाड़ी ना देहे दहेजे में। बतावा, का सारे के हम मिठाई खवाए देब ढेर के, खइहैं मिठाई हैं। उहें जानत हैं लैटरिन करे गा हैं। हियाँ हम लैटरिन ना, मिठाइये चोरी कइ लेबै। देखी थे, अब यही गत्ता में हम भर दी ढेला वाला। कहाँ बा ढेला वाला? बा। ढेला वाला भर दी बढ़िया के। बस। अब इसे धई दी यही में। और जान पइबे न करिहें, हियाँ खोल के देखबे न करिहें, जइहें जब अपने भैया के नैहर में राखी बन्हिहें, तबे हुआँ खोलिहें और तबे जान पइहें, और हम इनके घरे जाब ना हुआँ ससुरारी में, रास्ते में पहुँचा के भाग जाई। आज खवाई थे इनका हम सरऊ का, जान पइबे न करिहें। मैं देखी थे, बस अब चली और मिठाई एका लेके भाग जाब घरे, खइहें सरऊ ढेर के। चली अब। पता न कहाँ चला गए, अभी तक आए ना, बोल के गए लैटरिन करे जात हई, इतना देर लगाए दे यहाँ बैठाई के। चला हो। आ गया जी? हाँ, चला। इतना देर लागत लैटरिन करे में? अरे का करी, कहूँ पनिया ना मिलत रहा है, हेरत हेरत गए मिला था बगिया में वही, जौन हवा बगिया बाबा हरियन। चला बैठा। चला, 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 देर होता, बहुत घाम होत बा। हाँ, देर होबे करे। चला बैठा जल्दी से। घरे चलब ना, हम वही रास्ते में छोड़ भाग जाएंगे। घरे तक चले के पड़े जी। घरे में जाबे। तू कहीं छोड़ देत हई हो अब। हाँ जी। यहीं छोड़ देत हई गाँव बहरे। उतरा। घरे तक ना चलबे का? नहीं उतरबो। जी, इतना का करे रोबात है यहाँ? कहा थी घरे न जावे, ले मिठाई ले। ले। घरे तक चला ना जी। इतना समझ ना आवा, जब कहीं घरे न जाब तो न जावे, जा। अबे भैया पूछिए का कहा? का कहबू बताए दू, उनका मोटरसाइकिल ना दिया है, गुस्सा में है, गुस्सा न है, एक मारे घरे आवत ना है, जब लोग मोटरसाइकिल देबे ना तो लोग कहीं है, जा। ए जी, यहाँ तक कहाँ चली ना? कहा थे जब न जावे तब ना समझ आवत बाटे। जा। जा जल्दी से जा। अच्छा ठीक बा जी, आराम से। बताए दू, भैया से बताए दू, उनका मोटरसाइकिल जब तक देबे ना तो लोग हियाँ ही है ना। चली ना तो बात कर लेब ना। हाँ तो जा, जा। अच्छा। तू अकेले बात के लेबू, जा। अच्छा। शाम तक चली आऊ, जा। ठीक बा जी। शाम तक चली आऊ। आराम से जा जी। अपने भैया के बढ़िया खवाए दू मिठाई उठाई, जा। ठीक बा जी। जा। अब चल थई घरे, अब मजा आए। अब मिठाई हमरे लगे होइए और ढेला वाला भर के गत्ता में दई दीन है, जात हई अब। भले घरे ना गए, अब जइहें अपने भैया से कहिहें मोटरसाइकिल देवावा उनका, तबे अइहें, गुस्सान हैं। और हमका मोटरसाइकिल मिले, जब तक न मिले तब तक जाब न ससुरारी। और मिठाई चाल थई घरे से आराम से अब खाबे बैठ के, जाए उहे जब रक्षाबंधन बनिहे, जब खोलिहे मिठाई के डब्बा, ढेला देखिहे ना, का बनते भैया। देखा काव कहत है, चलत ही घरे अब, बढ़िया खाबे घरे, चलत ही आराम से नवाब बन के, अब चश्मा वश्मा लगाए। बाबू। हाँ भैया। कहत ही, आज रक्षाबंधन हो यार। हाँ, रक्षाबंधन होय। और अबहीं तक दीदी आई ना है, देखा 1 बजे वाला बा। अरे आवत होइहैं, अब उन्हों घरे काम धाम रहत है, अकेले हैं। हाँ बाबू। एक ठे सार दामाद बाटे, सार बहल्ला होए सार। हाँ बाबू। बाबू। ले आई गई। दीदी आई गई। पालागी। सुखी रहा बिटिया। और बिटिया भले हो? हाँ बाबू, भले हैं। बैठा, बैठा, बैठा। और दीदी ठीक हो? हाँ भैया, ठीक है। और जीजा ठीक हैं? हाँ, उन्हों ठीक हैं। और घरे सब बिटिया, ठीक है? जुड़ारे मा हो तू, इतना घाम होत बाटे, कौनो हरावन रहा है? काव करी बाबू? हे, जा पानी उनी लेके आओ बिटिया, इतना घामे में आवत बाटे, पियासी होए। हाँ बाबू, लाओ। जल्दी लेके आओ। भले है यार? हाँ बिटिया, भले है। और बिटिया, कस पैदरे आवत हो तू अकेले? दामाद जी कहाँ रह गए? अरे, हमरे में गुस्सान है। दीदी, ले पानी पिया। धई दे। भैया, पियत ही। कस गुस्सान है? अरे, वो गाड़ी मांगे रहे, गाड़ी देबे ना के, तो एक मारा कहत हा, गाड़ी हमका देंगे तबे जौन बटे हम आइब। यही ताई सार दमदवा गुस्सान बा का? हाँ बाबू, ओकर गड़िया ना दे है तबे। इतना हमरे पैसा ना बाटे, बताओ का सारे का। गाड़ी ताई सरऊ गुस्सान है, गाड़ी न दे, देखे सार कहिया तक ना आवत। कौनो हरावन ना बा सार हियाँ हमरे खियाँ आवे। हाँ बाबू, दई नहीं जाई सारे। हाँ सारे, आवे सरऊ चाहे जिन आवे, उखड़ पड़े। हाँ। सारे गाड़ी न देबे। बिटिया तू पानी पिया। हाँ बाबू, पियत हई। तू हमरे घरे आवा, तोका कौनो दिक्कत ना बा। उहे सरऊ को उनका सोचत हैं गाड़ी देबे हम, गाड़ी ना उनका सारे हीरो होंडा देबे हम। सरऊ गाड़ी लेइहैं, वो एकरे ताई गुस्सान है। यही ताई सार आवत ना हमका लागत जब से बियाह भवा बाटे। हाँ बाबू, वही ताई ना आवत। सार बहुत हरामी मिल गए बाटे। अरे अगुए सार हमका फंसाए देस लइ जाए के। सार अगुआ मिलत ना बा ना, सारे के मार दी पक्कस गांड फाड़ जात ओकर सारे के। का बताई? और बिटिया? ठीक बा बाबू। गाँव देश हाल चाल ठीक बा? सब ठीक बा बाबू। अच्छा। भैया। हाँ जी। थाली उली और रखिया बांध दे। हाँ दीदी, लावत है। जा लेके आवा। बिटिया। बहुत गर्मी होत बा बाबू। अरे हाँ, गर्मी त होत ही बाटे, अब बहुत गर्मी होत बाटे, का बताई। दीदी ले। बनवाए ला राखी ओखी। हाँ बाबू। का ला हो बिटिया बैगिया में? बाबू, मिठाई खरीदे ही, राखी आए, एम रखे ही। अच्छा। बैगिया में कुल। चला ठीक बाटे। अब रक्षाबंधन किहो एक त्योहार आए बा खर्चे वाला, आज दिन सब जने पूरा राखी बान्हत हाँ। लइकाएं हमका ई गाँव भैरव तक छोड़ के चला गए हैं। अच्छा, जाए दे सारे को का। सार बहुत दोखी होई बाटे। कहूँ ना है चला घर तक? कहे ने बाबू। अच्छा, ना आए तबो आए? ना आए, कहे हमका कही दा गाड़ी दिए तबे आउब उनके खियाँ। चला जाए दे, रहाए दे, ना आवे सरऊ में। बांध दे इनके राखी। का माछी लागत है चिनिया में। भैया, ई पनिया हटाए दा। तो भुईं बैठा। बिटिया, कौन मिठाई ला हो? छेना वाली है बाबू। अच्छा। छेना वाली? हाँ। ये खरीदे ना है। अच्छा, चला ठीक बा, बांध द्या। एनहु क मेहरारू गई बाटे आज 3-4 दिन से नैहरे न। हाँ। हाँ, अब ये दुई जने कहत रहे ना, हमहू पहुँचाए दे, 3-4 दिन से ना पहुँचाए बाबू। अब एकई बिटिया बाटे तोहार, एकई दीदी, बड़की दीदी, अब उ शहर बाटे, कैसे आए राखी बांधे? चला बांध द्या तू इनके राखी। भैया मेरे राखी को वचन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को भूल न जाना, भैया मेरे। भैया, हाँ, तू आगवा करा। बहुत तगड़ी राखी लेके आहू। हाँ, 100 रुपये खोए बाबू। अच्छा, बहुत तगड़ा, एकदम चमकत बाटे। देख्या, तोहार दीदी कितना बढ़िया राखी लेके आई बाटे। दीदी, मिठाइयो खवाओ तो जल्दी से। हाँ भैया, रुक जा, काहे जल्दी आते भैया? खवाए दो बिट्टी। हाँ बाबू, हाँ। तोरन सब ताई लइके आ हई। एक्कै मिठाई खाए बे? बा? नहीं बाबू, दो ठो। अरे हम खावे। अरे खाए ले जाए, खाए ले, काहे झगड़ा करत है? खवावे तो भैया का। समझ में ना आवत बाटे। बाबू के ना दे मिठाई। तोरे वही बाटे का? ई का होला हो जीजी, ई कौन ढेला होला? अरे बेटी, का होय? अरे बाबू, हम मिठइया खरीदे रहन चौराहा पे। अरे देखा, ई ढेला लइके आई, बतावा, हमरे बेटवा खावे। जा बिट्टी, इसे करबू तू? अरे बाबू, हम खरीदे रहन चौराहा पे मिठइया। तो खरीदे रहू, ई कैसे होई गे? छेनक मिठाई खरीदे रहन बाबू। तो ई कैसे ढेला होई गे, छेना खरीदे रहू है? अपने ढेला थोड़ो न होई गे दीदी। अरे भैया, का बताई भैया, हमरे आँखी के सामने धरिस उ मिठइया छेनवा के। धरिस है, झूठ बोलत हऊ तू। ई कैसे ढेला होई गे, हमरे ना समझ में आवे। बतावा बिट्टी को, कहत हऊ खरीदे रहन तो कैसे ई ढेला होई गे हमें? का बताई भैया, हमरे सामने उ मिठाई धरी। का? फोन करी दमदक लगे, पूछी ओसे, फोन करी। हमका लागत बा ओनही ग रहे हैं लइके मिठइया। कहाँ ग रहे हैं? लइके कहे हम तो कल लिया के उते रहे हैं। हाँ, हमका लिया के आवत रहे हैं। कहे हमरे लेटरिन लाग बा, चला गए मिठइया लइके लेटरिन करे। पता ना ओनही ना के निकारे होए। फोन करत ही हम, रुका। भैया, सही में हम ले रहन मिठाई छेना के। हेलो, हाँ दमदा, का रे, का रोबाई न सारे? तै सारे गाड़ी ताई रिसियान है रे, हाँ? सारे नइके बिटिया हमार आई बाटे हियाँ, रक्षाबंधन बान्हे होता है, सारे काहे ना आए? का गाड़ी दी तुका? गाड़ी ना तुका सारे बुलेट देबे, बुलेट। हाँ। अच्छा, सारे नइके ढेला कैसे होई गे रे? बिटिया कहत बाटे मिठाई खरीदे रहन छेना वाली, कैसे ढेला होई गे? का? तै बदले है? तुका सारे रुक जा, आवत है अब हम, बिटिया आवत है। तुका सारे वहीं मार देब सारे, आज गांड तोहार फुलाई देब, मार सारे मार देब, पक्का से गांड फाड़ दिए। आवत है सारे। हाँ, रख सारे फोन, आवत है। करे सारे दम देख, सारे दम दी सार। पागल हो सार एकदम। बिट्टी? हाँ बाबू। वह सार बदले बा, कहत बा हम बदले ही। हाँ बाबू, हम जानत रहन उहे बदले होए। सार बेटवा करम ना करे बाटे मिठाई खाए लायक का। बतावा, हाँ बेटवा, कौन ऐसन गलती कइ दीन बाटे? हाँ बाबू, ऐसे ना मिठाइया खरीदे गरन कहत रहे, बतासा लैला, लड्डू लैला। अरे उ साला बहुत दोषी होई बाटे। बाबू, ओका जाए बहु मारे, जीजू। जात ही ओका सारे गांड फाड़ देब आज मार के। चला। देखा बाबू, 150 की मिठाई ली रहे ना। बेटी का कुल ही धरा। ए, जात ही हम, ठीक बा? बेटी घरे, हाँ, ठीक बा? बाबू जा, बहुत मारे ओका, बहुत। हाँ, ठीक बा। यहीं रहो, तोर बुआ उआ ही है, बताई दे भाई, कहाँ है बेटी घरे, ठीक बा? ठीक बा बाबू, बैठे जा बाबू। फोन करे रही भाई, कुछ देर पहले तोर बुआ आवत हई, ठीक बा? ठीक बा। हम जात ही बिट्टी घरे, अब आवत ही शाम तक, ठीक बा? ठीक बा। चल थे आज ओका सारे गांड फाड़ दे मार के। चल बिट्टी, चल आज ओका सारे बताई। मारे जरूर बाबू, फटाफट। हाँ, जात है। मारे सारे का। आज उनका सारे वो मार मारब ना। चल बिट्टी तो। चलो बाबू, तबे तो कही बाबू मिठाइया का होई गए, हम खरीदे रहे ना। बतावा, हाँ बेटवा ढेला खाए। चला। हाय गाइस, आप लोग कैसे होंगे? आप लोग बहुत ही ठीक होंगे। लीजिए दोस्तों, मिठाई खाइए, रक्षाबंधन की खुशी में कॉमेडी बन रही थी। कॉमेडी खत्म। हम लोग मिठाई खा रहे हैं। हम लोग का वीडियो आप लोग भी खाइए, हमारी रेडी हो चुका है। करिए। हम लोग का वीडियो बन के रेडी हो चुका है। नहीं, झूठा दोस्तों, हम लोग खा रहे हैं मिठाई खा रहे हैं। आप सब लोग खाइए मिठाई, लीजिए। अरे ले, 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 ले। आप लोग को खाना होगा तो कमेंट में कमेंट करिए आप लोग। लाइक करना, फॉलो करना मत भूलना। यूट्यूब पे सब्सक्राइब कर लेना। बहुत अच्छी मिठाई है दोस्तों, बहुत अच्छी मिठाई है। खोआ वाली है, खोआ वाली। I love you guys.